बुलाई आज न मम्मी। हाँ। आज हम पड़ाका बुलाई मजे के। तो का भा, बोलावा पड़ाका। आज दीपावली मनाई जाए। आज दीपावली मनउबा? चला। हाँ। मनाई जाए, का भा? बने अच्छे अच्छे पूड़ी कचौड़ी रोज बने, अपन आजो बन जाए, अपन खा। कुछ ना बने है। काहे के? दीपावली न मनाई जाए, कुछ ना बने। दीपावली पड़ाका बोलाई के मनाई जाए। पड़ाका नहीं भैया, ना पड़ाके बोला जाए, ना दीपावली मनाई जाए। नहीं माई, पड़ाका बाजत खत्म जे। अरे इतना में बारह दो फालतू पैसा खर्च हो ना। त्योहार के का के दू ठे बोलावे जेबू की? ना, आज कुछ ना, ना पड़ाके बोला जाए, ना पूड़ी कचौड़ी, काहे पैसा खर्च हो जाए अम्मा, पैसा ना खर्च करे के बा। रोज रोज कहाँ खर्चा होता है, बात त्योहारे के भी खर्चा कर देता है। चला, कुल बने, पूड़ी बने, सब्जी बने, पटाखा बने, कुल बने। कैसा पटाखा बने है? पटाखा बना था कहीं का? बताइए। पटाखा बना था। पटाखा बनत ना, पर बोलाए जात है पटाखा। हाँ, बोलाए जात है। हाँ। भूल जात है का? हाँ। अच्छा। तब आज मजे कुल पूड़ी सूड़ी बने। पूड़ी बने? हाँ, तोरे माँ शुगर बाबा, तू पूड़ी मत खा। तब का खाबे? चला सही कहा था, हमें बनावे न पड़े ना। हाँ। हमें छुट्टी हो जाए, हमें ना बनावे पड़े। का खाबे हम? तोरे शुगर बा, तू पूड़ी मत खाऊ। अरे शुगर बा तो ढेर पूड़ी खा जात है। पूड़ी नाहीं खाई जात। अरे, अरे एक दिन खिया दिहे न बनाई के। तोरे शुगर भवा, तू मत खा। बनबे न करे हम। चला, हम बहुत अच्छा कहा था, अब हमें बनावन पड़े, हमें छुट्टी हो। सुना पहले, पड़कवो न जला जाए, काहे जलउबा तो हथवा न फुर्र न बड़ी, हाँ, बड़ी। सही बात है भाभी, चाहे ढेर लड़की देखे तो हाथ खराब हो जाए। नहीं, आँख ना खराब होए, ये पच्ची बांध के जलाई। अखिया मोलिया जात है, हथवा खराब हो जाए। अखिया मोलिया जात है। दस्ताना पहन के जलाई। चपक जाए ओइमे। ना चपके। कितना जना का अखिया देखा था, फूट गया था पड़कवई में। ना फूटत। नाही। अच्छा पड़ाका जिन जला। ना तो हमार पूड़ी न बने, तो आप पड़ाका न जला जाए। हाँ, कुछ चला, नहीं। हमें बनवाऊ न पड़े। नइके कपड़वन आए? नाही। अबे के कपड़ा, पहले? कपड़ा खरीदे के बा कुल त्योहारे के। पैसा, कपड़ा मत खरीदे, त्योहार भले हो, पैसा कुल चला जाए। सड़िया उड़िया का पहनले ना खरीदे। अब आई माई जाती पैसा बचा, पैसा बचा, तो सड़ियो ना आए, हमारा पटाखा ना, सड़ियो ना आए। सड़िया तो हम ओसी रहबे क्या? हाँ। सही कहा था। जब सही कहा पैसा हमारे पटाखा पूड़ी भी तो ना आए, तोरे साड़ी भी देखा आए। सही बोला था बेटवा, ऐसे बोला है कि सही सही बोले के चाहे। तो जाए तो हम ना खरीदे। अब आन दियली वाले आई, हमसे दियली खरीद लू। तो दियलिया में ना लागे जौन देबा इतना उठाई के। अरे, उ तो चाउर गेहूं रहे। कुछ भी हो, उ ना पैसा का आवते। अरे, पैसा ना, उ पैसा ना आवा, तू राशन हवे, राशन। जब कुल चीज मनाही हो, या पूड़ी कचौड़ी मनाही हो, तब दिए में धरा जाए। कपड़ा मनाही हो, तब अब उहो न खरीद जाए। नाहीं, दियली खरीद जाए। जना दियली पैसा लेबू, चाउर गेहूं दे लेबू ना। हाँ, दियली लेवा जाए, हाँ। दियलियो लेवा जाए। अब धीरे धीरे न माई, पड़कवा ना तनिक ले लू एक दू ठे। माई, शुगर, तू पूड़ी मत खाओ, शुगर हो जाए। अरे बेटवा, मिठाई खाए शुगर होत है। पूड़िया से होत है। नाही बेटवा, मिठाई खाए शुगर होत है। लगा हो, पूड़िया में नुकसान करे। अरे तो मूर्ति उर्ति खरीदबा कि नहीं? अरे कौन जरूर मूर्ति बात, तू मम्मी हो, माई है, पूजा कर ले दुन्नू जने के। तो ये तो ठीक बात है, तो हाँ, हमहू तो करे चाहे ना। नाही, माई है ना पूजा करे भी जा। तू तो कुल हर जगह ही बचौती कर लेत हा, कैसे और आगे काम होए? आगे काम होए, पहले पटाखा आए। तो मूर्तियों बचाई ले पटाखा बदे परेशाने है, पटाखा नहीं आए। ओका भी नहीं कहा पटाखा नहीं आए, आँख फूट गया। खाली एक मोमबत्ती आए। एक ठे काऊ जना आए। अरे एक ठे आरती करे बदे, ऐसे ऐसे करे बदे। हाँ, आरती के भी तो चाहबे करे। हाँ। अब तू कुल हर चीज ये तू रोक देत है। अब देखा भैया, हमार बा गोड़ पिरात है। अब हम जात है ये, अब तू अब कुछ लिया हुआ जी, हम जात है रस्ता में बैठी रहबे। अच्छा जा, हमार दिवाली वाला है, हम ले लेबो से। तो मूर्ति ना लेबा ना? का करे मूर्ति ले? तो हम जात हई। हम आउ जात हई। हम जा पटाखा खरीदब, हम आउ जात हई अब।